नाती तोहनी का करे हो रे? अरे का होइगा बच्चा गुठली? अरे काहे हमरे गुठलिया बिटिया के बांध के लटकाए हो तोहन रे? अरे तोहन के दया नाई बाटे, काहे ओका बांध के लटकाए हो? छोड़, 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 छोड़। अरे दादी, हमें बचा ले ना भरजइनी, आज हमें छोड़िए ना, हमें मार डरिहैं। अरे दादी बचा ले, अरे दादी मार डरिहैं हन, बड़ी मार मारे हैं। ऐसे मार डारथे तू भतार काटो, हाँ? ऐसे मार डारथे तू, हाँ? अरे पूछो अम्मा, एका का किहिस आज ई, कवन गुल खिलाए बाटे तोहार गुठलिया करियठी? हाँ, जब पूछो का किहिस ई, ऐसा नाई लटका है अम्मा एका। अरे का कइ दिस हमार बिटिया, बताओ तनिका, हाँ? कवन ऐसन गलती कर दिस तो हमार तीनों पतोहिया मिलके एका बेचारी लटकाए है, हाँ? का कइ दिस बताओ? अरे मोटकी भैंसिया हमें उतार दे, अरे हमरे चक्कर आवत बाटे। ये मोटकी भौजी उतार हमें, ये दादा मर जाब, हमरे चक्कर आवत बा, उतार दे जल्दी। आशिकी करत रहिउ भतार काटो, तब नहीं समझत रहिउ। आशिकी आवत रहा तोहरे, आशिकी करे बाटे वसे, वसे पूछ, वसे पूछ, ओका का होत बाटे, हाँ? आशिकी करे गए रही वह। जानू! जानम! ले, ले, आशिकी आवत बा, ले, ले। अरे दादी, फिर मारिस हम्मे रे, मार डरिहैं, अरे हम्मे बचाई ले दादी। भतार काटिन तोहन के दया दरिया नाई बाटे रे, बेचारी गुठलिया बिटिया कैसे तो लटकाए है, बताओ। अच्छा उतार, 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 उतार। नाई अम्मा, नाई रहा दो, आज जब तक एकर आशिकी ना उतरी, आज तब तक एका छोड़े के नाई बाटे, आज एका नाई छोड़ब। रहा दो दादी, बोलो ना, ओकरी ओर से बता देते हैं हम। का ना बोली रे भतार काटी है, का ना बोली बताओ? मने हमरे बेचारी गुठली बिटिया कैसे तोहरे लोग लटकाए हो बांध के, काहे ना बोली बताओ? कहाँ तोहरे लोग का आशिकी करत पकड़ लियो है, कि ओका बेचारी उल्टा बांध के लटकाए है? रुक जा दखिनैया, रुक जा, रुक जा, एका कुछ बोल ना। लाओ, लाओ, रसरी लाओ तो बुढ़ियो के बांध के लटकाई, लाओ तो, लाओ रसरी लाओ, बुढ़ियो के बांध के लटकाई, तब एकरे समझ में आई, लाओ रसरिया। अरे नाई, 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 मोटकी, नाई, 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 रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। अरे हम्मे ना बांध दादा, अरे मार, मार, जौन तोका करे को तौन कर, लेकिन हम्मे ना बांध, रहा दे, रहा दे, रहा दे। हाँ अम्मा, तब ऐसे चुपचाप खड़ी रहो, देखो खाली, और देखो तोहर गुठलिया करियठी का किहिस जाई के वहीं। ई गरी आशिकी रचे, ई गरी आशिकी रचे, आशिकी रचावे गरी में भतार काटो, आशिकी रचे। जानू! जानम! ले, ले, फिर ले। अरे हमार दादी, बचाई ले दादी, मार डारते हैं कुल। अरे दादी, तोर असली खून हमही होई दादी, अनहन हरजइनिये तोर खून नाई हुआ, अनहन मार डरिहैं हम्मे रे दादी, बचाई ले, तोर असली खून हमही होई। अरे गुठली बच्चा, हम बचाई ली, लेकिन का करी, अब एहन हमरहू तो नाई सुनती है, कैसे बचाई ली तुम्हें? अरे बुढ़िया टुढ़िया, जब एहन खाना तोका नाई देत रहे तो हमही देत रहेन रे खाना, अब ते हमही के नाई बचइबे। ये बुढ़ल्ली, ये बुढ़िया टुढ़िया, बचाई ले रे। अच्छा सुन मोटकी सुन, आज छोड़ दे का, अब एकरे बाद जब कहियो देखे तब कहे ठीक बाटे, आज छोड़, आज जाए दे। का छोड़ दे का? तोही एकर मन बढ़ाए है। कब्बो सरसोई खेते मिली, कब्बो अरहरी खेते मिली, कब्बो गन्ना खेते मिली, इनके आशिकी चलत बा, आशिकी रचावत ही है। आज जब तक नाई का छोड़े तब तक एकर आशिकी उतर नहीं जाई। अरे मोटकी भौजी, हमरे लोग के छोड़ दियो, हमरे लोग आशिकी नाई करब अब। अब हमरो गुठली के बियाह कराए दो, हम तोहरे गुठली से बहुत मोहब्बत करीत है। अब छोड़ दियो हम गुठली के, हमार गुठली के बियाह कराए दो, हम गुठली संघरिये रहा। मोहब्बत करत दहिजरू क पूत, मोहब्बत करत तू। मार तोहार रोटी कइ देम, तोहार मिर्गी निकल जात दहिजरू क पूत, मिर्गियाओ ना। ठीक है, गुठली से तू मोहब्बत करत हो, तोहार कुल आशिकी हम निकाल दीत है। मोहब्बत करत है, कबो गन्ना के मेड़ी मिली है, कबो अरहरी के मेड़ी मिली है, अब परसैया सरसैया खेतवा मिला रहे, तू मोहब्बत करत हो दहिजरू क पूत, है। अरे नाई दखिनहा भौजी, हम गुठली से बहुत मोहब्बत करीत है, हम जान दे देब उन्हें खत्ती, हम उन्हें हरदम खुश रखा, हमार बियाह कराए दियो। हे दखिनहा भौजी, हे मोटकी भौजी, हमार बियाह कराए दियो खाली बस, और हम कुछ नहीं जानी। ले, ले, करबे बियाह, करबे बियाह, करबे आशिकी, हाँ, मोहब्बत करत हो तो दहिजरू पूत, ले, ले, ले। जानू! जानम! अरे बुढ़िया अम्मा कराए दे हमार बियाहवा, हम अपने जानू के संगरिया रहब। अरे बुढ़िया अम्मा कराए दे बियाहवा, मार डारते मोटल्ली, मोटकी मार डारते भैंसिया, मार डारी हम हरजइनिया। अरे अब का बताई गुठली बच्चा, तुम्हें हम बचाए लीत, लेकिन का करी, हम मोटवर की हमरो तो नहीं सुनती है, का करी। अरे छोड़ दे रे ललकी, रहा दे। अरे दखिनैया ते तो मान जा, सुन ले ये मोटकी। नाई अम्मा, तू रहे दो अम्मा, तू ना बोलो, ठीक बा? इनके बहुत आशिकी भूत चढ़ल बाटे ना, इनके जब तक आज आशिकी भूत नहीं उतरी, तब तक इन्हें छोड़ब नहीं। हाँ, हाँ, सही कहतू दखिनहा, आज एकर जब तक आशिकी भूत नहीं उतरी, तब तक एका छोड़े ना, मारे में एकदम नाक कटाए दिए बाटे गाँव गली मोहल्ला में। मने चार मनई देखिहैं, काव कहिहैं, मने सब देखी कही, देखो फलानी बिटिया आशिकी करती बाटे। मने बताओ, कब्बो यहाँ देखा ली, कब्बो वहाँ देखा ली, आज तो पकड़ान ही, आज इन्हें नहीं छोड़ब माई कम। अरे मान जाओ गुठली बेटवा, मान जाओ। अरे दूसरे से बियाह तोहर करा देवे से नीक लड़का देख के, एकरे का बाटे दहिजरा के पूत, काहे एका खातिर इतना परेशान होते हो? अरे मान जाओ, छोड़ दियो। चलो तोहर नीक बियाह करा देब कहूँ देख के। नाई अम्मा, हम अपने जानू से मोहब्बत करीला, हम अपने जानू नाई छोड़ब, हम अपने जानू के संगरी रहब। बियाह करब ते नहीं से मरब जियब तो संगरी बस। करबे बियाह, करबे क्या भतार काटी, करबे बियाह? हाँ, बता, बता, करबे, करबे? हमार राम, वो फिर मारे सहरजइनिया, अरे मार डरबे आज हम्मे, अरे छोड़ दे मोटकी भैंसिया। मारे खाते, मारे के, मार के तोर गोड़ तूर देब हम। आज के बाद तोका घर में से निकरे ना देब हम। मारे खाते थे, हाँ? अरे हमार ललकी भौजी, अब हमें छोड़ दियो, काहे परेशान करे हो? अरे ललकी भौजी, छोड़ दियो हमें। बता, बता, फिर करबे आशिकी, छोड़बे एकर संगरी कि नहीं? हाँ, करबे आशिकी, एकर संगरी छूटी तब तोका छोड़ब, नहीं, नहीं छोड़ब, बताओ। नहीं रे मोटकी, नहीं छोड़ब हम, अपने जानू के संगरी हम नहीं छोड़ब मोटासो। नहीं छोड़बे, नहीं छोड़बे, रुक जाई, ऐसा नहीं मानी, नहीं छोड़बे, रुक जा, रुक जा। अरे मान जा रे गुठुलिया, मान जा, काहे नहीं मानत है ते, आय? तोका का चाही बता, मान जा गुठुलिया। नाई दखिनहा भौजी, हम नाई मानब, हम नाई मानब तो नाई मानब, हम अपने जानू के संगे रहब तो बस। बता, बता, आशिकी भूत उतरी कि नहीं तोरे, बता, हैं? छोड़बे कि नहीं आशिकी ते? छोड़बे तो आज दाग देबही लेके, आ तोका बंदूकिया लेके। रुक जा, रुक जा तो, रुक तो दखिनहिया ते छुआ हट। आज ये कहीं दाग देते, हम आज नहीं छोड़बे, कहीं बहुत जीव कचवाए दिए बाटे। बताओ, छोड़बे कि नहीं? तहूँ गोली मारब, तोरे हुक अस्तो गोली मारब, छोड़ब नहीं आज। अरे पकड़, पकड़ ललकी, पकड़, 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 दखिनहिया बौराई गवा, पकड़, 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 अरे मार डारी हमरे गुठलिया, पकड़ ले ओका, पकड़, पकड़। अरे रुक जा बड़की जीजी, रुक जा, रुक जा, रुक जा, अरे नहीं मर जाई, रहा दे गुठलिया मर जाई, अरे रुक जा बड़की जीजी। अरे नहीं जानी अम्मा, ई दहिजरक पूत ई गुठलिया के ही नाते फंसाई से ही नाते कुल जमीनिया जायदादवा अपने नाव कराइबे होई। नहीं जानी अम्मा, ही नाते बियाहसल बाटे, यही के नाते कुल करे बा। अरे नाई मोटकी भौजी, हम अपने दादा माई के एकलौता है, हमें जमीन जायदाद कुछ नहीं चाहिए, हम खाली गुठली से मोहब्बत करीला। अरे भौजी छोड़ दियो हमें, ना मारियो हमें। एकलौता हो दहिजरक पूत, तबे तू बरियान हो, एकलौता है ये, तबे इतना बरियान बाटो तू, हैं? तबे ई मेरा की हो गुठलिया के संगरी हमरे, गुठलिया के एकदम दीवानी बनाए हो आपन, अपने पीछे पीछे घुमाओ तो तू दहिजरक पूत। अरे नाई मोटकी भौजी, हम्मा नाई घुमाते, हम उनके पिछवा घूमिला रे भौजी, छोड़ दे हम्मा, रहा दे भौजी, माफ कर दे, अरे अब नाई करब ऐसन गलती, छोड़ दे भौजी। अरे ललकी भौजी, अरे हम सही बतावत है, हम खाली बस तोहरे गुठली से मोहब्बत करीले। हमें तोहार जमीन जायदाद कुछ नहीं चाहिए, हमें खाली गुठली दे दो बस, और कुछ नहीं चाहिए हमें। अपने दादा माई के एकलौता है, हमरे 5.5 बीघा खेत बाटे, हम हूँ गुठली के संगरी खुश रह, बियाह कइके हमें छोड़ दियो, जाए दियो। मार दिया जाए कि छोड़ दिया जाए, बोल गुठली तेरे साथ क्या किया जाए। अच्छा, तो ये बात है, प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। नहीं डराते, नहीं डराते, ले, ले, नहीं डराते। अरे जानू फिर मारी ललकी भौजी। अरे नाई जानम नाई। सहि लो, सहि लो, हमरे लोग के मोहब्बत का ई इम्तिहान हो, सहि लो। अरे नाई, नाई गुठली, नाई, नाई, इतना कठिन परीक्षा हम नाई दे पाए, हमरे बस का नाई बाटे, मारी के हथवा तूर दिए हैं हमार कुल। अरे छोड़ दो भौजी, छोड़ दो, जहाँ कहबू वहीं बियाह करब हम, छोड़ दो हमें, बस खाली एक दाई छोड़ दो। हाँ, आई गए ना लाइन पे, आई गए ना, भतार काटे, ये मान गए होती तो काहे तोरे संग ऐसन भय होता है? अरे तो नाई जानी जी, अरे लाते के भूत बाते से नाई मनता है। हाँ, लात जब तक नाई पइहे तब तक कैसे मनी है? हाँ, हाँ, सही कहे ललकी, सही कहे। यनहन खाली लाते भूत है न और कुछ नहीं। देखो, मार गए दिमाग शुद्ध होई गए। और नहीं तो मारते एकदम गाँव गढ़ी टोला मोहल्ला में नाक कटाए देते हैं। अच्छा, तोहन खाली पंचायती करबू कि उतरबू उन्हन का? बेचारन के भी नहीं लटकाए है। हाँ, हाँ, बताओ गुठलिया, बताओ, करबे ना बियाह? जैसे नहीं करबे ना, छोड़ देबे ना एकर पीछा? हाँ, हाँ, भौजी, हाँ, एकर पीछा हम छोड़ दे, हम उतार दो, खाली हम एकर पीछा छोड़ दे। हाँ, चल उतर जा, चल उतर। अब हमें माफ कर दो मोटकी भौजी, जहाँ तू कहबू वहीं हम बियाह करब, ठीक बा? हाँ, हमहू माफ कर दो मोटकी भौजी, अब ऐसन गलती नहीं हुई, अब आज के बाद तो हमें गुठली के लगे नहीं देखबू। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे, जा गुठलिया ते घर में जा, वही लवंडे तू जा अपने घर जाओ, केहू कुछ बताए ना कि हाँ का बा, ठीक बा? हाँ, ठीक बाटे दादी, हम केहू से नहीं कुछ बताए। हाँ, बता दे दहिजरक पूत, तो हम मौत कह दे, वहीं लगे अगर केहू से कुछ कह दियो तो, ठीक बाटे, जाओ चुपचाप अपने घरे, अपने दादा से कह दे तोरे पर लगाम लगाए रखे, और कहूँ ले जाओ तोहार बियाह गवन करे, एकदम बरियान हो तू। और हाँ, हमरे गाँव के आरी बगली ते कहूँ देखाए ना पड़े, अगर कहूँ देखाए पड़े तो तोर मौत कह देब दहिजरक पूत, तोरे मौत में किया पड़ जा। हाँ, हाँ, ठीक बाटे मोटका भौजी, हम कहूँ नहीं देखाब, अब जाए दे हमें घरे। हाँ, हाँ, ठीक बाटे, जा, जा। जा भतार काटो लोग तीनों जनी मार एकदम गुठलिया मार के बेहाल कर दियो। हमरे लड़के के जीव के कंटक भा एकदम, हाँ। जाओ हरदी और प्याज पीस के ओकरे धई दियो, पिरात होई ओकर दिया भर। का पिरात होई? पिरात होई तब ओकरे याद रही। अब जाके हरदी प्याज धरबू, फिर ठीक है, फिर बिहान से ओकर चालू हो जाई। हाँ, सही कहे ललकी, सही कहे। लब प्याज और हरदी जा पीस के धरे, यहाँ उतना सब तैयार है। चल थई पिसान सान के आए, रोटी बनावे हम, कि अब जब हरदी प्याज धरे, वहाँ ही बड़ी सुकुवार बनी है, बन के हरदी प्याज धरब हम। हाँ, हाँ, जीजी, चल, चल, हम खाना वाना बनावे, चली खाना बनाई कि मने ही तमाशा लागवा। हाँ, सही कहे दखिनैया, चल, चल। हाँ, चल रे ललकी, तो चल, चल घरे चल।